अरे बाबू, जानता है, ओका हम भुलाए जाइत है, अगवा वाला तो यही, पछवा वाला तो यही। नहीं राजू से बनत है, नहीं राजू कहा। ए राजुआ, यार ओका राम प्यारी के लगा देता भाई, इनका चहिया पिया दी हम। रुक जा, लगा देते। रुका बाबू, लगावत है। दतुन पहली बार। ए राम प्यारी यार। रुका। बाबू चाय पियासा हाँ। दुधवे पनवा देत यहाँ एकदम। डांट दे यहाँ दुधवे, बच्चों को बहुत पियावत है तू। दुलहिन रहै बीमार, निरहुआ सटल रहै। आज बाबू जौन चाय पिया दी, मस्त होइ जाए सारे कन। ये तो हमरे अंगुठवा पिराए लागत, 8-10 छाती है तोहरे चंपा। आज जौन चाय बनाऊ, बबुओ मस्त होइ जाए। ए विकास भैया, बच्चवा खोल दे तो पी ले उन्हनो, दू चार छाती छोड़ दे। आवा मुन्नो, मुन्नो, आवा। आवा, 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 पी ले। आवा, मुन्नो। आवा, आवा, पी ले। पी ले। आवा, तू पी ले। ना पियोगू चंपा? पी ले। पिया दो, हम चाय बना दी बाबू। आओ विकास भाई, ले जा, चाय बना दे बाबू। बाबू लगाइन, चंपा बहुत बढ़िया दूध दे हैं आज। दूधवा तो एकदम गाढ़ा गाढ़ा है राजू। जा बनवा, हम मुँह धो ली, आवत है। लावत है बाबू, बैठा। ये ले। ये यार, बिल्कुल ना दिया। पूछ ली ना, देखिए कहिए यार, मामा मर करके फिर हो गया का? आय? ये क्या है? अंजलि एके है वही जाके। लेकिन एक सेकंड। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ओ खाई के पान बनारस वाला। विकास, चहिया बनी। आय। रिश्ते, रिश्ते। वो रिश्ते क्या कहलाता है? का लाया है मामा? बोरिया मा। खिचड़ी या। बोरिया में कैसे खिचड़ी लेके चला आया तू? जैसे लावे के चाही। ऐसे कैसे लावे के चाही? बटुआ में लेके आवे के चाही मामा। ऐसे बोरिया में भर के तू खिचड़ी लेके चला आया। जा, हम ना खाब ऐसे खिचड़ी। अरे, वो खा वाली खिचड़ी ना हटे। तो? ओमे गेहूं चावल है। जानता मामा, तू 2 मिनट लेट हो गया, नहीं चंपा चली गई, नहीं तोका जौन चाय पिए तो भाई ना मस्त हो जाता तू। ओका सब छोड़, लेके चल जौन तोरे मामा लाए हैं। मामा रहा दे, हम खड़ी कर देते हैं। छोड़ा, छोड़ा, तू छोड़ा। मामा बहुत वजन है, जनो कटहर लाया का है मामा? कहा तही मामा, काव खाबे आप? पुए बने थे, पुए। खाए में मजा आ जाए। कौन पुआ? गोपी वाला कि कोकिला वाला? हम कुछ बनाउब ना, ई बताओ पहले तोरे दूध बने पादिस के। हम ना पादिने, तोरे बाबू पादिने। एक रापट लग जाए ना, तार इससे निकल गई। अरे गलती से माइन से निकल गया, फुस से बैठा अच्छा। तू तो तौआ था, माइन से गलती से पुर्र से निकल गया। अरे ऐसा कैसे निकल गया मामा? खटिया बैठे जाता, पुरु पुरु पादे जाता। हम तो वही छोड़ देते भाई, राजू होते ना तो कल लौटा देते दुआरे पर से। हट! माँ ढूंढी तुला दाम खिचड़ी लेके जाते घरे। कंचित का पुर्र से पाद दीन है और कुल घर घेर ले हमारे काम का। ना तू माँ खिचड़ी दे, हम जाते घरे। अरे यार मामा का गरमात है यार, हम कहते ही पादा, तू और पादा। अगर तोरे पिछवाड़ा में ताकत होई, तू पाद पाद के माँ घर गंदवा दा। हमरे नाकी में इतना दम होई, तो हम तार पाद संभारब। तू पादा बैठ के। जीजा वागा वा मिसाइल खानों का पकड़ा दौड़ के। ये मुँह अब कहाँ जाता? सब तेरे बहन के ऊपर मिसाइल छोड़ दी, मार धक्के के फाट गया, बवंडर मचा दे। वैसे 2026 में दुनिया खत्म ही है। मार सारे बोरिंग हो जाए, कल तक का बोरिंग हो जाए चाहिए। तो बैठ हम जाते हैं। जा जीजा, चिंता जिन कर, अभियान बोरिंग हो जीता है। जीजा भाग, आवाज आती है। ओ, पकड़ मार जो, पकड़ भोसड़ी, पकड़ ले बहन के लौड़े। एक से बढ़ के एक निकाली भैया, कसम से मार, थोड़ा सा सुनरिया में। हम क्या कहेगा भैया ही, हम ए, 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 रुका, रुका। केका गवहिया है वो? हम उनका गवहिया, तोका ना पता है? के का है? हमका खुद ही ना पता हम केके गवैया, बस उनका गवैया कही थी। अरे होबे जेके गवैया, चला आज पतंग उड़ावा दे। हमरे मामा आए हैं, शायद ना पता है। चला, बहुत मिल लिया आज। ये होए, होए। नमस्ते मामा। नमस्ते, नमस्ते। का भा मामा, मुँह ना बनवाता? ए विकासा। हाँ राजू। का बात है जा मामा के पेश करत है? अरे हमहू ना जानी यार, सबेरवा से आया धा धा छोड़त है। कहो मामा, वैसे हम गारंटी कर हो, सेंटो नाहीं मिला। कहते मामा 5-6 दिन रहा, हमार घर महकत रहा गमा गम। हाँ, हम भाग जाब घरे छोड़ के तब तो। घर छोड़ के ना जाए के है, या कानी केके गवैया हमका मिल गए हैं। यो, केके गवैया है तू हो? हम केके गवैया, हमका खुद ही ना पता है। हो, ऐसे जेके गवैया होइए, ये राजू बहुत नीक है। अरे देखल नहीं ना, होठा होठा है से है, लेकिन सुंदर बहुत है, मुस्की इनके बहुत बढ़िया है। अब चली पतंग उड़ावा जा का? चला, हाँ, उड़ावा जा। बाबू कहाँ लावे, कानी लावे कि नहीं? हे वाला लौटा है बाबू। आवा बाबू। ले राजू, विकास तोरे लिए पतंग लाई। हाँ हो बाबू, बहुत बड़ी पतंग लेके आया हा तू। अब बाबू या गवैया आए हा। तू दू जने जा पतंग उड़ावे, केके गवैया है ना, हम पता कर ली। चला, आओ, चली रुक जा। चला। रुक जाओ राजू, आ विकास, हमहू चलते पतंगिया उड़ावे। अरे मामा, तू जिन जा, अगर तू जाबे ना, पाद पाद के मरबे, हमार पतंगियो फाट जी। तोका बाबू कमवा कहे तो वहाँ। अरे तू पादा बाबू, मोटर लगवइया, पाद पाद के मारा बोरिंग होइ जाए। अब पादा। चल यार विकास मामा हो। चला विकास, यही ऊंचवा पे उड़ावा जाए। ठीक है राजू, हम बहुत बढ़िया उड़ाइत है। हाँ, तो इन उड़ाया, हम टिकुली देबे। करे ते केके गवैया है? हमका खुद ही ना पता हम केके गवैया है। अच्छा, बात खत्म करा जीजा, जा तू मोटरवा लेके आवा, लास्ट पाइप रह गया है। जीजा, तू तो मोटरवा लावत रह गया। ए जीजा, मैं सो गया। चला राजू। टिकुलिया दी हो? हाँ, दे राजू। ये आ गए। ओहो, रुका, फिर से दी। लागत आई पतंगिया पोकही यार राजू। उड़े ना, इतनी बड़ी पतंगी लाया। बड़कई तो उड़ाई ली। ले फिर उड़ा, देता ही। चला। चली। ये गवैया है। का बा हो गवैया? बहुत हाफत आकेश। तहा मामा कहन है, लास्ट पाइप रही के यार, पादन भौंस से बाबू तहा बेहोश होइ गए। ये हो राजू, लागत है मामा पाद पाद के बाबू को मार डार। भागा जल्दी से।